सारे कहिया बहुत लोग चला गए चांद पे। यहाँ हमरो मना कहत कि चांद पा जाई, लेकिन हम यह सोचित कवन मेर जाई चांद पा, कवन मेर जाई चांद पे। यहाँ बहुत मना कहत कि जाई चांद पे यहाँ और वहाँ कुर्सी डार के, खटिया डार के वल्ली। हाँ। आय, झिनकू बप्पा हमार जवन है, ई काहे गड़िया ऊपरा उठाए है, गोड़वा ऊपरा उठाए बाटे, ई का सोचत है, ला पूछी ता। झिनकू के बप्पा, ओ झिनकू बप्पा, ए, इधरिया ताकाओ, का सोचत हौ? अरे मोटकी, आइ गयो? हाँ, बताओ, का बात है? हाँ, हाँ, आइ गएन है। ई तू का सोचत परा? आय, का भवा है, बतइबो? कौनो टेंशन वेंशन है का? गोड़वा उठाए परा हो, गड़िया उठाए परा हो। हे मोटकी, अरे बहुत जरूरी चीज सोचत रहन, बहुत जरूरी चीज सोचत रहन। बताई का बात है? अरे खबर में यहाँ, अखबार में यहाँ, मोबाइलिया पे यहाँ, सब जगह आवत है कि, का बोलत है, अपने देश के साइंटिस्ट लोग हैं, सब चला गए चांद पे यहाँ। आय, चांद पर चला गए? ई चांद तो बहुत दूर है ना? जौन ऊपर देखात है गोल गोल, रतिया का देखो, जेका बोला जाता है अजोरी दाई, वह तो कहत हौ। हाँ, हाँ, वह चांद पे यहाँ। वही ना, बहुत लोग चला गए हैं, अपने देश के साइंटिस्ट लोग, उन्हीं गए हैं चांद पे यहाँ। तो एमा झिनकू बप्पा का सोचे वाला बात है, हैं? जेका जहाँ मर्जी जाए, तो उससे का मतलब है, हैं? अरे पागल औरत, हमरा मना यह कहत रहा कि मने जाई हमहू चांद पे यहाँ, जैसे हियाँ वल्लित है, बैठित है, खाइत पियत है, वैसे जाई चांद पा, वही खटिया डाल के सूतब। हाँ, देखब कौन में नींद आवत है हुआँ। हे झिनकू के बप्पा, हे, हमहू चलबे तोरे सथवा चांद पे यहाँ। नाही रे मोटकी, तू ना जा साथे, तू जाबो कहूँ, का बोलत है, तोर शरीरिया ज्यादा भारी है ना, वजन ज्यादा ही तू, कहूँ चांद नीचे चला आवे। दहिजरी पुतऊ नहीं कि हमार शरीरिया ज्यादा वजन है, नाही, जहाँ तू जाबो, हुएँ जाबे, काव कही ना पंडित जी। हाँ, जीना साथे है और मरना भी साथे है। हाँ, जब से तोहरे नाम के सिंदुरवा अपने मंगिया भर लिहेन है ना, जहाँ तू रहबो, वहीं रहबे। हाँ, चाहे तू चांद पर जाओ, चाहे सूरज पर जाओ, तोहरे साथे साथे हमहू चलब। सारे कहिया एका मोटकी का लइके जाए के परी सथवा। अच्छा ठीक है, चलो तुहू चलो, लेकिन ई सोचित है कवन मेर जाबे, नाहीं समझ लागत है। हे झिनकू के बप्पा, तू कवन कवन बात सोचत हो? हे, अपने गाँव में है जे, का बोलत है, वह राम खिलावन, वह, ओ बैटरिया वाला रिक्शवा नाहीं चलावत है, वही का बुक कराइ लेते हो नाहीं, वही से चला जाए चांद पा। का रे मोटकी, तोहार दिमाग खराब है, मने चौराहा पे नाहीं जाए के है, हाँ, चांद पा जाए के है, चांद पा, बैटरी वाला रिक्शा जाई चांद पे, हाँ, पागल नहीं के, समझ नाहीं पावत हू बतिया के यहाँ। कम से कम हमें सबका ना एक ठो राकेट के इंतजाम करे के परी, राकेट ले जाई, वही पर बैठ के जावा जाई, हाँ, और तब्बे पहुँचा जाए, ई ऐसे ना जाए पाओ जी, समझियो? राकेट वाकेट तो यहाँ बजरिया नाहीं चलत है, झिनकू के बप्पा। रुक जा, फोन लगाइत है अपने दोस्त के यहाँ, वो हमें बताई कि राकेट कहाँ मिली। हेलो, हेलो, हे सुखे, ए, हमें एक ठो राकेट चाहिए, बताओ तो कहाँ मिली? बनवारी भैया, अरे राकेट तो यहाँ बजरिया नाहीं चलत है, आय? कहा तो एक ठो साइकिल भेजवाई दीत है, चाही तो हमरे साइकिलिया खड़ा ही, पंचर है, बनवाई लिहो, लेकिन सारे नहीं के साइकिल के कवन काम है, साइकिल तो हमरे दुइ ठो खड़ी ही, साइकिल नाहीं चाही रे, राकेट चाही कि तो जहाज चाही। नाहीं बनवारी भैया, राकेट तो नाहीं मिल पाई, आय? अच्छा ठीक है सारे, फोन रख, तोसे फोन मिला के फालतू में यहाँ टाइम खराब करेन है, रख फोन सारे, रख। ए बनवारी भैया, हे हमहू के लिहे चलते हो सथवा। हाँ, हमहू घरे फदिल्ला बैठा हन, न कौनो काम है, न कौनो धंधा बाटे, माछी मारित है, आय? सारे नहीं के हम पार्टी नाहीं करे जाइत है, जाओ तुहू के लिहे चली सथवा, हम जाइत है चांद पे यहाँ हनीमून मनावे। ठीक है भैया, तुहीं जाओ। अरे हमरे खरती एक ठो शर्ट पैंट ले आवते हुआँ से, ठीक है? हाँ, हाँ, ले आइबे, शर्ट पैंट ले आइबे, ठीक है, रखो। हे मोटकी, सुखवा सार कहत है कि मने राकेट के इंतजाम ना होई। हे झिनकू के बप्पा, तू काहे टेंशन लेत हव? अपने भैया के फोनवा लगाइत है, कहूँ न कहूँ से इंतजाम जरूर कइहैं। काहे से हमें बहुत मोहात है ना। हाँ, कहूँ न कहूँ से इंतजाम कइ दिहैं झिनकू बप्पा। सारे कहिया, इनके भैया कहाँ से इंतजाम कइ दिहैं? शादी में यहाँ हमें एक ठो टुटही साइकिल दिहिन ना, ओहो, का बोलत हो, कै, हीरो कै। हाँ, तो ये राकेट के इंतजाम कहाँ कइ दिहैं इनके भैया सैया? अच्छा ठीक है मोटकी, अपने भैया का फोन लगाओ और पूछ, राकेट मिल जाई तब चला जा बैठ के वही राकेट पे। हाँ। ठीक है झिनकू बप्पा, जाई तो फोन लगाई के पूछ के आइत है। हैं, तू तैयारी बनाओ। हे, हे, हे झिनकू के बप्पा, अभी कतना दूर है? हैं, कतना दूर है? वाह देख, वाह, वाह देख, वाह देख, नजर आवत है, वाह, वाह चांद है। हाँ, ज्यादा दूर नाहीं बाटे, आधा कोस है। झिनकू के बप्पा, मने 2 दिन होइ गवा चलत चलत, आय, अभी तक तोहार आधा कोसे नहीं खतम भवा है। अरे मोटकी, हम कहूँ मने रोज जाइत है चाँद पे, हाँ, आज पहिला चक्कर जाइत है, और यहाँ वहो नहीं लागे किलोमीटर नापे वाला कि लिखा रहा है कि चाँद मने 2 किलोमीटर बचा है, 3 किलोमीटर बचा है, 5 किलोमीटर बचा है, कुछ नहीं लाग है, बस सीधा आसमानो में उड़ा रहो, उड़ा रहो बस। हे झिनकू के बप्पा, मने हमरे बहुत जोर भूख लाग है, चलो हियाँ कहूँ उतर के टिक्की उक्की खवाई। खवाई दियो। अरे मोटकी, तोहर दिमाग खराब होइगा है? हियाँ कहाँ उतर के तोहर टिक्की खवाइबे? हियाँ तुम्हें दिखाई पड़त है कहूँ टिक्की उक्की बिकात है? पागल नहीं के, मने इतना दूर जावा जाते चाँद पे यहाँ रोटी वोटी धइ के लउतिउ, हैं? आलू के पराठा बनाइ लेतिउ, कौनो भात दाल रख लेतिउ, खटाई उटाई रख लेतिउ, चूसत चूसत चला जात। हे झिनकू के बप्पा, लाइन है, दाल भात बनाइ के लाइन है, कढ़ी बनाइ के लाइन है, खाबो परस दी थरियवा में यहाँ? हम्मे तो लागत है तोहार दिमकवा जौन है खराब होइगा है। हियाँ बैठ के थरिया में यहाँ दाल भात खाबे, कढ़ी चावल खाबे, आय? रोटी वोटी बनाइ के लउतिउ, तूर तूर खवाई देतिउ, मुँहा मा डाल देतिउ, तो खाई ना लेतेन? कि तो खटाई उटाई लेतिउ, मुँहा में डाल के चूसा तो करतन खटैया। हे झिनकू बप्पा, खटैया नाहीं रहा, कुल दलिया में छोड़वाए दिहो रख, दलिया में खाए डारा का खटैया। अब का बोलत है, अमवा धरा रहा सुखवाए, ओका साजे के परी खटैया तब्बे बन पाई। आय, कहते तो अपने अम्मा से मंगवाए लेतन खटैया। नहीं, रहइ दियो, अब तू खटाई ना मंगाओ, कहूँ खटाई मंगावे के चक्कर में हमार खटिया ना खड़ी होइ जाए। हाँ। हे झिनकू के बप्पा, मने चाँद पे यहाँ ब्यूटी पार्लर होई, कैसे हमार बरौनिया सेट करावे के रहा, आज एतवार है। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल ब्यूटी पार्लर है, करेबो सेटिंग, कराई लिहो। चलो, ऊपरा करायो सेटिंग, आपन बरौनी सेट कराई लिहो, और बरवा में यहाँ जवन तोहे का बोलत है लगवावे क होए, अरे, का बोलत हो का, स्ट्रेट करावे क होए, स्ट्रेट कराई लिहो, मुँहा पे मेकअप सेकअप जौन करावे के कराई लिहो, ऊपर ब्यूटी पार्लर बहुत है। हाँ। अच्छा ठीक है, तो सेटिंग कराई लेबे और का। अच्छा झिनकू बप्पा हो, कई दिन रुकबो चाँद पे? हाँ, हम तो धोतिया एक्के ठो लायन है, हम कहन वही नहाई धोए के पहिन लेबे, जवन बैठे क होई आपन नहाई धोए के बैठ जाबे, पूजा पाठ कई लेबे, ओकरे बादे कई दिन रुकबो हुआँ बताओ, तो एक जोड़ा अपने अम्मा से कह दी तो भेजवाई दिहैं भैया के हथवा। का बताई सारे कहिया, मेहरारू जवन बनाए दिहिनी ना भगवान, बहुत बड़ा गलती करवा तू। हाँ, इनके सबके चलती ना मर्दे लोग के दिमाग खराब होइ जात है। बताओ सारे कहिया, कहतिन कि ऊपर ब्यूटी पार्लर है, मने कहूँ चाँद पे यहाँ ब्यूटी पार्लर बना होई? दिमाग उ जौन मेरे चाटत है हमार मेहरारुआ, का बताई। हे झिनकू बप्पा, हे सुने सुने चले जात है, ला कौनो गीते गनोइया गाय दीत है, आय सुनबो? हाँ, हाँ, सुनाओ, सुनाओ, कौन गाइबो? सुनाओ। हो तू तो काला भावर में तो गोर बालमा, हो तू तो काला भावर में तो गोर बालमा। जात रहे रहिया रहिया प्यास लगल है दैया, अरे जात रहे रहिया रहिया प्यास लगल है दैया। ओही रहिया मा कुआँ ना खुदाई द बालमा, ओही रहिया मा कुआँ ना खुदाई द बालमा। तू तो काला भावर में तो गोर बालमा, हो तू तो काला भावर में तो गोर बालमा। जात रही रहिया रहिया भूख लगल है दैया, अरे जात रही रहिया रहिया भूख लगल है दैया। ओही रहिया मा होटल खोलाई द बालमा, ओही रहिया मा होटल खोलाई द बालमा। तू तो काला भावर में तो गोर बालमा, तू तो काला भावर में तो गोर बालमा। गजब रे मोटकी गजब, गीतिया तो बहुत बढ़िया गाइत है। हे झिनकू बप्पा, कतना दूर बचा है, नाहीं समझ लागत है, तोरे पुठवा पर बैठी बैठी कचाई गए हम। देख, देख सामने मोटकी देख, वह देख, मने चाँद नजर आवत है। हाँ, जहाँ अपन देश के तिरंगा लहरात है, देख, देख, देखियो। हाँ हो झिनकू बप्पा, अपने देश के शान तिरंगा नजर आवत है हो, तिरंगा। भैया बाबू लोग, हम सब पहुँच गए हैं चाँद पे। यहाँ अगला पार्ट काल आई। अब भैया बाबू लोग, ई वाला चैनलवा जौन है ना, हमार नवा है, प्लीज नीचे लाइक का बटन दबाई दी और नीचे लाल बटन जौन ना है सब्सक्राइब वाला, ओका दबाई के घंटी दबाई के आल पकड़ दी, ठीक है? फिर मिला जाए अगली वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।